बैठी हो? आय, काहे बैठी हो इतनी सुस्त होई के? कौनो बात त नाई है अम्मा? बतावा, बतावा, कौनो भी बात होई, तोहारी बिटिया पूरा करिहैं, पूरा तोहार हर मनचाही इच्छा पूरा करिहैं। सही कहा थी दीदी, सही कहा थी। तोहार हर मनचाही इच्छा हमरे पूरा करब, हमरे। बोला अम्मा, बोला, तोहार इच्छा का बाटे, बोला। बोलो अम्मा बोलो, मनचाही इच्छा बोलो। बोलो अम्मा बोलो, मनचाही इच्छा बोलो। खोलो खोलो खोलो, तुम दिल का राज खोलो। बोलो अम्मा बोलो, मनचाही इच्छा बोलो। हाँ, खोलो खोलो खोलो, दिल का राज तुम खोलो। का बात है महतारी, का बात है? तू बोलत काहे ना बाटिउ? हमन से नाराज हिउ का अम्मा? नाराज हुआ त माफ कइ दो अम्मा, माफ कइ दो। हमार दिमाग खराब बाटे, हम त कहित बाटे हमरे लग से चली जाओ, चली जाओ, तोहरे लोग नहीं छोड़ब, नहीं जिंदा नहीं छोड़ब, मुआई दे मुआई आज। जा रे अम्मा, तोरे धमकी से हमरे डराई थोड़ी ना है, तोर बिटिया होई बिटिया, तोका मालूम बाटे ना हम उनसे कितना प्यार करत है। हाँ, मालूम बाटे, तो हमन के उंगरिया नहीं छुएबू उंगरिया। अच्छा, त ई तोहरे लोगन का गलतफहमिया हम यही लगते दूर कइ दीत बाटे, यही लगते। तोहरे लोगन का मनचाही इच्छा हम पूरा करब हम। हाँ, तोहरे लोग हमार का इच्छा पूरा कर पइबू? अम्मा, अम्मा मजाक करत रहेन अम्मा, छोड़ दे अम्मा, छोड़ दे अम्मा, छोड़ दे। सही में अम्मा राम दे मजाक करत रहेन। अम्मा, बसंतिया ठीक कहती, मजाक करत रहेन। सही में अम्मा मजाक करत रहेन, सही में अम्मा मजाक करत रहेन। तोहरे लोगन का हम बताइत बाटे अब, काहे परेशान हुअत हियो? अरे दादा, दादा, अम्मा हमन का कबो नाई मारत रही, लेकिन ई आज उल्टा होई गा, उल्टा। अरे हमार दादा, ए भौजी, भौजी हो, तोहरे लोगन का का लागा? तोहरे लोगन का हम मारब नाई, पूजब, तोहरे लोगन का पूजब। ए अम्मा, हमरे तो तोर बिटिया होई बिटिया। हाँ, हमार बिटिया होई, यानी कहलुआ मने अबिन हमार उमर का बाटे, हमार बिटिया हम जवान जवान बाटे, नतिया ते हमार जवान जवान बिटिया होई जइहैं। हमरे बिटिया नाई बाटिन, जानियो कि नाई? तोहरे लोगन का लतिया लतिया मारब, आज लतिया लतिया मारब, एतना मारब, एतना मारब कि तोहरे लोगन का ना, तोहरे लोगन का हुलिया डाउन कइ देबे। नहीं। अब तोरा काटब, ई का चकरात हयू, का चकरात हयू, नट्टी फारत हयू, आय? अब्बे जानत नाई बाटे, अब्बे धप्पा से पटकब, अब नीचे गिरबू धम्मा से, धम्मा से। नहीं। छोड़ दे अम्मा। गिराई दे रे, गिराई दे, ना चुपाबे, ना चुपाबे रे, आय? चुपाई जा रे बसंतिया, चुपाई जा, हमरे खरती चुपाई जा, अपने खरती ना चुपात। हाँ, तोका तोर जनवा नाई प्यारा बाटे, लेकिन हमें हमार जनवा प्यारा बाटे, प्यारा। ये चाचा ठाड़े ठाड़े का देखत हो, का देखत हो चाचा? रोकते नहीं चच्ची का, रोकते नहीं, नहीं तो हमरे भौजाई लोगन का तो आज कचूमर बनी जाई। ये हमार बहिनी पुष्पा, हम कुछ नहीं कह सकित बाटा, ई बुढ़िया का मामला हुए, एनही लोग त उकसाए ही बुढ़िया का, अब खाए मजा। बड़की जिज्जी कुछ कहो, लेकिन चंपा बसंतिया कैसे लटकत दिया कहीं ना, हमें तो बड़ा नीक लागत है। अब कुछ देर ऐसे लटकी रहाई दियो, ओके बाद कौनो बात, ठीक बाटे बड़की जिज्जी? मजा तो हमहू का आवत है बहिनी, लेकिन का करी, हुई तो नंद ना, हुई तो हमरे मनसेधू का बहिनी ना, अगर कुछ होई जाई तो जानत नाई हो, बहुत पीड़ा हुई हमरे मनसेधू का। चलिए जाए बड़की जिज्जी, अन्हन के का होई, ये नरे मौती के मुंह में मैं के लौटे लौटी चली आवत हई, तनिक देर लटकी रहाई दे लटकी, फिर बूढ़ा के मनावा जाई। ए नानी, ए नानी, हमहू को उठाई ला नानी गोदिया में, हमहू को उठाई ला नानी। जैसे मम्मी को उठाया है झुलवा झुलावत है, वैसे हमहू को उठाई ला नानी, हमहू को उठाई ला, हमहू को बड़ा नीक लागत है झुलवा झूलत। मम्मी खतन मौसी खतन हमहू झूलब झुलवा। अरे हमार बच्चा, तोहार माई झलुआ नाई झूलत ही झलुआ, हम मौती के मुंह में अटकी बाटी, मौती के मुंह में। आज तोहरे माई का मौत नकचरान बाटे, जानियो। अगर ज्यादा बोलबा तो तोहार नानी तुहूँ के टांग लीहैं। का चाहत है? ए बुआ, हम तो चाहित बाटे हमार नानी टांग लिया, हमें उड़त बड़ा नीक लागत है, बड़ा नीक लागत है। हे नानी, नानी हाँ, हमहू टांग लिया नानी। हजरिया जाए, छोड़ दे रे अम्मा, छोड़ दे। हमरे तो तोर चाह पूछे रहन, चाह ना, तोरा मन का इच्छा पूछे रहन, और कुछ थोड़ी ना तोका कहे रहन, काहे टांग ली है? तो अपने मन का इच्छा बताई तो बाटे, तोहरे लोगन का पटक पटक मारे के जरा कहत रहा, आ तोहरे लोगन का माई नाई होई माई, जानियो, आ मैं ढेर माई वाई ना बोलियो। आज हमार दिमाग ऐसा खराब बाटे, हमें नीक का खाना नाई खाए के मिला, ऊपर से तोहरे लोग आई जरे पे नून रगड़ा है, नून। तोहरे लोग खाली नून रगड़ा थी जरे पे, लेकिन हम मरचाओ रगड़ित बाटे, मरचाओ। तोहरे लोगन का पटकब, आ चोट लागी, ऊपर से लाई बुक्की मरचा, आ रगड़ दियब रगड़, तोहरे लोगन का चोटी पे। सासू अम्मा, सासू अम्मा, ए सासू अम्मा, चला हइगा, हइगा, बहुत हइगा, चला अब छोड़ दे अपने बिटियन का, छोड़ दे सासू अम्मा, छोड़ दे, बेचारा लोगन के का जरूरत बाटे इतना ऊपर टांगे का, गिरिया तो ऐसे इनका लोगन के गोड़ हाथ टूटी जाई। देखा मटका, तुमसे राय नहीं मांगे बाटेन, राय मशवरा जब तुमसे मांगी ना मटका, तब आए के बोला कराओ। हमार मर्जी, जतना ऊपर उठाइब, उतना ऊपर उठाइब, जतना ऊपर से पटकब, उतना ऊपर से पटकब। तोहरे लोगन का का जात बाटे? हैं, खामोश होए होए खाली तमाशा देखा, तमाशा। बीच में आग लगावे के कोशिश ना किहा, नहीं हमें बुतावे आवत बाटे। देख देखो बूढ़ा, अब बहुत भय, बस, बस करो बूढ़ा, बस करो, तोहार बहुत तमाशा होइ गया। इतना तमाशा ना करो हमरे घर में, जानी कि नाहीं? मने हमरो कौनो इज्जत बाटे, मने हमरा कौनो इज्जत बाटे, हमरे इज्जत पे तू ऐसा कचड़ा उछलबू? ए चाची, छोड़ दे भौजाई लोगन का, छोड़ दियो। जानत ही चाची, अगर भौजाई लोगन का कुछ होइ जाई, त तोहरा ही ऊपर इल्जाम आई। का चाहत ही चाची, का चाहत ही? इल्जाम का डरातन, त एतना ऊपर उठावतन नाहीं। आज उठाई लिहा बाटन, त पटकब, जरूर पटकब इनका लोगन का। कान खोल के सुन लियो, आइंदा हमसे उलझे से पहिले 100 दफा सोचे, 100 दफा। नहीं त अबहीं त मजा पटके बाटन। अब की ऐसन पटकब, ऐसन पटकब ना कि खोपड़ी ओपड़ी छटक के जाई कान कहाँ। जिया सासू अम्मा जियो, शाबाश सासू अम्मा, तोहरे बहुत ताकत बाटे। आ सासू अम्मा, थोड़ बहुत हमरन के दे देती त नीक रहत नी। का बात है सासू अम्मा, देबू कि नाई? हाँ, लई ले, लई ले, देख हम प्रसाद त बटता बाटे ना, लई ले, लई ले, तन्हा तीनों मिला लई ले आओ। अब्बे मार मार पटक दे तोहरे तीनों जनी के, जानी कि नहीं तर के ऊपर, घापा घाप, नानी लोग हमार। दौड़ दौड़ सासू अम्मा, दौड़ दौड़ सासू अम्मा, तनन का साल देखाई के बाटे रे। देख 16 साल का बिटिहनी लौकित बाटे, 16 साल का बिटिहनी। नहीं सासू अम्मा, तू झूठ बोलत हयू। मने तू कौनी ओर 16 साल का लौकत हयू, कौनी ओर? हमन का तो नहीं लागत है तू 16 साल का हयू। हमन का लागत बाटे कम से कम 80 साल का हयू, 80 साल का। देख मटकी, देख हम 80 साल का होतन त टांग लौतन, देख ले अपने आँखी से देख ले। मने कैसे जाने बूझे बिना हमें कह देबे 80 साल के हन, हम 80 साल के नाई बाटेन, अबहिन 16 साल के हन, 16 साल के। अबहिन जवान जुहान बाटेन। आई बुढ़वा हमार मरद नाई हुए जाने। हम कैसे मानी तू 80 साल का नाई हो? कैसे मानी? देख मटकी, सबसे पहली बात हम तोर सास नाई होई, आ सबसे दूसरी बात ते आज हमें खाना खवा खुश नाई किहे बाटे, त हम तोसे खुश नाई बाटे। तोरे सवाल के जवाब हम काहे दी? जा ते अपने हियर जाने, जा, केहू दूसरे से पूछ। ए बुढ़ऊ, एक बेरी बिटिया के पटकारी फिर से उठाए लई गयू। आय मरबे यू बिटिया के, मरबे यू। हमार बाबूजी। का बताई बाबूजी, अम्मा, अम्मा बड़ा जोर पटकती, बड़ा जोर झोंटा उखारे हई। बाबूजी, अगर नाई चाहत है कि बिटिया आँखिया मून लिए, मून ना, त बचाई लियो, बचाई लियो, ये हमार बाप बचाई लियो। नहीं जानत नहीं आज राम नाम सत्य है, राम नाम सत्य है, ये हुई हमरे घर मा। एकदम चुप, एकदम चुप, हरामजादी। मने यह कौनो मजाक के वक्त बाटे रे, मजाक के वक्त बाटे, हैं? जब वो त तधन मजाक के करत रहत है यार। लेकिन बाबूजी, हम मजाक कहाँ करी थे, हम तो हकीकत बोली थे ना। यही तो बाटे, चुपाई जा, चुपाई, नहीं तभी तो बुढ़िया उठाए ही पटकत थी ना। अब की हम उठा उठा पटकब हम, आ हम ऐसा नहीं उठा उठा मजे मजे पटकब, हम इतना कस के पटकब, इतना कस के पटकब, यही लागे खोपड़ी उपड़ी जाई छितराए। कही तो बाटे रे बसंतिया, बचा के तोका यक्का रास्ता बाटे, यक्का रास्ता। चुपाई मार के माई टांगे ही, त तनी भर दर्द बर्दाश्त कइले। बस चुपाई मारी के अपन मुँह बंद करे रह, बंद। मुँह पे चैन लगाई ले, चैन। नहीं जानत नहीं है ये। बहुत बुरी हाल हुई। अबहीं त घाप घाप तड़के ऊपर पटके रही, तोरे ऊपर गिरे के नाते हमरे चोट नहीं लाग। लेकिन अब की तोका हमरे ऊपर जब फेंकी है ना, त जानत नहीं हमार चटनी बनी जाई, चटनी। ए बूढ़ा, बूढ़ा हो, तुहे जवन चाही हम लाइक देबा, हम खाए खरती। बिटियावा के छोड़ दे बूढ़ा, छोड़ दियो, नहीं जानत नहीं ओकरे लड़का पर के इतना खुल हईन। अब जा कुछ है जाए बिटियावा के त दुल्हन हमरा ही निकल होई, हमरा ही निकल। नहीं नाना, टांगे रहे दे, टांगे। हमें तो बड़ा नीक लागत बाटे नानी टांगे ही हमरे मम्मी के। हमहू टांग ले नानी, हमहू टांग ले खाते। अब जानत हियो, हमें नहीं टांगबू तो हमहू आई जाबा तोरे लगे। छोड़ दे सासू अम्मा, छोड़ दे, बहुत होइगा, छोड़ दे। हाँ सासू अम्मा, अब छोड़ दे दादा, छोड़ दे बेचारो का। केतना मारबू, केतना? आय, पटक पटक बेचारा लगन का हुलिया त पास्ता कई दिया बाटे। और मरबू? अच्छा, तोहरा लगन का गुलाम होई, नौकर होई, आय? गुलामी करी था तोहरा लगन का, जे तोहरे लोग कहा त उठाई ली, जे तोहरे लोग कहा त छोड़ दी, नहीं भाग भाग गई मटका गदहिया, नहीं भाग भाग गई। देखो, सबसे पहली नंबर तो हमार सास नहीं हुआ। अब्बा जैसे तू गरियावत ही चार गारी हम ना, अंट संट बोलत ही, वैसे हमहू गरियावे लागब। हाँ त गरियाव, गरियाव, के रोके बाटे तोका? के तोर मुंह पकड़े बाटे? गरियाव रे, गरियाव। का सोचत ही सासू अम्मा हमन के बारे में? तोहरे घटन हमरे बेशरम बाटन, बेशरम। जैसे तू गरियावत मारत ही अपने लड़कन परिकन का मुंह मारी गरियाई। हम, हमार बड़की जीजी दखिनाही, तोहरे घटन बिल्कुल ले नहीं बाटेन। आ ना हमार सास तोहरे घटन बाटी। तो तोर नाम का हमार सासू है, नाव का है? नाव का नहीं होई, काम का होई। अगर हमरे मनपसंद के खाना नहीं मिला बिहान भरे में, त जानी जाई जान, तोहरे लगन के संगरी संगरी तोहरे सास का भी खात्मा होई। हे नाही ता। चल धुड़ुम, भाग धुड़ुम, चल धुड़ुम, भाग धुड़ुम।